बिट्टी, तू अपने पापा से कह दे ना, दूसर बियाह कर लें, दूसर तोहार मम्मी आ जाई। हाँ छोटकन को, जात बाबू से बताऊ। कैसे बताऊबू? बाबू से। बाबू तोहार का उखाड़ लेइहैं? हे, का? ज्यादा टिबिर टिबिर मत बोला हमरे साथ। तोहूँ ज्यादा टिबिर टिबिर जो है, पढ़ा रहे पे मारत तो का हम, फीस दू नाई? फीस दू नाई। तबे तोहर मम्मी क भगाइन ले जात ही हम। बिट्टी हट गया, हम गाड़ी चलाए। हम चलाओ। अब हाँ, तार हाथ गोड़ टूट गया तो से बियाहवा के करे? हमका गाड़ी चलावे आवत, हम चलाओ। बड़ा चलावे आवत है। का लड़त हत गया? बाबू देख, हमका गाड़ी चलावे ना देता। गाड़ी फाड़ी क्यों चलाए? तू सब जब छुट्टी भई ना, नरक कइ दीन हत गए। रहिया हम कोचिंग लगाए दे एक ठे, वहीं पढ़त जा, काम पावत जाबा, वहीं बिजी रहबा, गाड़ी चलावत। बुढ़ऊ, छुट्टी भव 10 दिन, कम से खेलबो ना करी। खेलबू जौन पढ़े कुछ भुलाई जाबू छुट्टी वाली। छुट्टिया होए, हम पढ़ावत हैं। हाँ, छुट्टी में पढ़े रहबा, जौन पढ़ाव रहा याद रहे, भुलाई जाबा कुल, चलते हम कोचिंग लगवाए दे, रुका रहा। बुढ़ऊ ज्यादा बोलत हन टिबिर टिबिर। हट, हम चलाई हल्दी से। पतोहिया, ए पतोहिया, कहाँ गई दोनों मिली? का हुआ है बाबू, किस बुलावत है? अरे बुलावत है, तहार जो लड़कियन उबिवाए लेन, जब छुट्टी भई मारत हन, गड़िया पे चढ़ चढ़ हुचमत हन, कहत हन हम चलाउब, हम चलाउब। अरे तो छुट्टी भवा खेलई ना। अरे हम सोचत है ना लगाई दे कोचिंग। अरे बाबू, कोचिंग लगाई देबा तो फिर फीसिया ना ज्यादा लागे? फीसिया उसिया हम दे लेबे, लेकिन खराब होई खेलही रोज रोज। तो ई मोखना बा गाँव में ना बीएससी के हेबे, उ आए घरे पढ़ाई दे। नाही बाबू, घरे ओरे केहू के बलावा लावा जिन। जानता है छोटकी नई नई आई बा, आजकल जुग जमाना बहुत खराब बाटे। अरे घरे पढ़ाई दे, कौन जमाना खराब बा? जा, तब जब अपने मन के करत हा, तब कइ ले भाई, अब का आखिर करी? लड़कियन का होए, बर्बाद होते हैं लड़के, खेलते हैं छुट्टी भर, का करें लड़कियन, खराब होइ जाई। जाए हम कहि दे, आए पढ़ावे सबेरे से। चला ठीक बा, जा कहि दे। जात ही कहि दे, लड़कियन तैयार रखत जाऊ, ठीक बा ना? ठीक है। और बाबू। आए सबेरे से पढ़ाई देवे करे घरे, लड़कियाँ कहाँ जाई अनारिन? सही कहा था, खेलत है ना अपन घरे चुमार पढ़बे के। और का, जात ही कहि के आई थी। हाँ जा। चाचा, हम आइ गए। आइ गया? हाँ। हे लड़कियो, लड़कियो, आओ कॉपी लेके जल्दी से। का है बाबू? बैठे। देखा, ये दुई लड़कियां पढ़ावे के। हाँ। और ठीक से पढ़ाए रच के, रच्चा बदमाशी करे, मारा पिठिए लाल होइ जाए इन्हन के। काहे नहीं लाए, साट देबे हम, डराब ना। इन्ने बहुत बदमाशी करता है, जान उबिवालन जब छुट्टी भई बे, इनका सब ठीक से पढ़ाया, और रच्चा बदमाशी करे, रच्चा डराया जिन कि बाबू बिगड़ी ही, हम बिगड़ब ना केहू के, तुरंत मारा इनका सबके, ठीक ना? ठीक चाचा। हम जात ही, खूब बढ़िया से पढ़ाया। ठीक, जा, हम पढ़ावत हैं इनका सही। ठीक बा। देखा तोहका सब है कि ना, आज हम पढ़ाउब, अब ज्यादा बोले जब ना तोहका सब मारब हम, ना आए तो। हे, हमरे घरे आए, गुंडाई मत देखाओ यहाँ। अब आए गुंडाई ना देखाओ, तोहरे घरे आई है तो मतलब पढ़बू ना तू? चुपचाप पढ़ावा। हाँ, तो पढ़ावत है यही है, ज्यादा बोलबू तो मारत तोहका हम, तोहरे बाबू बोल। डंडा लाइक बहुत सकरात हैं। तो तोहरे बाबू बोल गए, तो सब बहुत चंठ है, देखाए के पहले न दानी तहार से के। चल ABCD लिख तो हन। लिख ABCD। लिखा था, यहाँ खड़ा मत। बहुत तोहरे बोली आवत बाटई है, तोहन के मारब हम। का हो, तोहका के बुलाए हो? तोहरे बाबू बुलाए तब यार, इनका से ट्यूशन पढ़ावे खातिर। अच्छा, ट्यूशन पढ़ावे खातिर बुलाए हैं? हाँ। ठीक से पढ़ाए लेकिन इनका सबके। अरे एकदम बढ़िया से पढ़ावे, इनका सब मार के ना आइटम कह देबे हम। नाहीं भाई, देखा पढ़े उढ़े रहीन, ठीक रहीन, बढ़िया रहे। हाँ, अच्छे से पढ़ावे करब इनका सबे के। हाँ, और कितना फीसिया लेबा तू? एक जने के 300 रुपये लागे, 600 रुपये महीने में होइ जाए। अच्छा, 600 रुपये महीने? हाँ। चला बढ़िया, तो बढ़िया, लेकिन पढ़ा दी जनता है, जौने से IAS PCS बन जाए। अरे, हमार पढ़ावा लड़के जानता है, सब एकदम IAS PCS बनिए जाना। ठीक है, पढ़ावा तब बढ़िया से। हाँ, ठीक बा, जा। हाँ। चला पढ़ा जा तू सब, अब याद के हेरात जा। अब ना, आज पढ़त जा, भियान फिर आउब, तोहका से भियान मारब। अब तू सब जनवरी फरवरी याद के हेरात जा, संडे मंडे, और एथा गिनती और पहाड़ा कुल याद के हेरात जा, ठीक बा? ठीक बाटे। हाँ, हम जात बाटे आज, अब भियान फिर आउब, ठीक बा? हाँ, जा। हाँ। मम्मी, मम्मी, हियाँ। का हुआ बिटिया? जवन पढ़ावे आए, बहुत, बहुत हरामी बाटे। का कहे सा? कहत मारब तोहका सबके। आए त पढ़त लिखत न जाबो त मरही ने। हमसे लिखत रहे। लिखत रहो त काहे मारे ने? धमकी देत रहा। केथा बहिनी धमकी देत रहेन? इतना बड़ा डंडा लाए रहा। ठीक है बिटिया, अच्छे से पढ़ा, अब हरक देम ना मारही तोहका। मम्मी, हमहू ना पढ़ब। काहे के बेटवा? मारत बहुत तेज तेज। अरे पढ़बा लिखबा ना त मारा ना जाबा। अरे हमें से पढ़त रही तबो मारत है। रोज हो गुल्ली डंडा खेलत आ, ध्यान त गुल्ली डंडा में हो तोहार। अरे रोज ना खेल, जब छुट्टी हो तबे खेली थी। खेली थी। ठीक से पढ़ा। हमें तो ऐसे लागत बा तुसे आग लगावत हा। नाही मम्मी, हमसे आग ना लगावत ही। हाँ, त और का, खेले के नाते झूठ मूठ बोलत हो जाबू। अरे नाही, सही सही मारत है। अच्छा चलो ठीक बा अब्बा, आज हम पूछी थे उनसे ना। बहुत पागल बाटे। अच्छा ठीक है, हम पूछ लेब। जा, जा खेला। तोहका से जवन काल कहे रहे, याद के हाथ गया? हाँ। सुनाओ जनवरी फरवरी। जनवरी, फरवरी, मार्च, अप्रैल, मई, जून। ला चाय। चाय लाई हो? हाँ। के हो तू? जौन ई बिटियो बाटे ना, इही के मम्मी है। तू बड़ी सुंदर हो। एक काम कर जा, जानता है, तू सब जा ना खेतहारी पढ़ा जा, जा हटा। आज के ना काम खत्म बा, बिहान फिर पढ़ाओ तो कैसे, जा। काहे खेतहारी पठवता लड़के बन के? अरे तू इतना सुंदर बाटू है, इतना नरम नरम तोहार हाथ बाटे है, तू तो अबे जनाबे ना कि तोहे लड़किया बच्चा होई है। अरे तो ऐसे बोलत हा तू आन के मेहरारू के? अरे आन के मेहरारू का, सही में तू बहुत सुंदर बाटू है। एक काम कर, अपन नंबर दे ना, तोसे हम बतियाबे अब। सही में? हाँ। लेकिन हमरे बुढ़ऊ से बताए जिन। का करी बुढ़ऊ से तोरे बताओ? जान जाई तो हमार टंगरिये तूर देई। ला पकड़ा, नंबर लिखा, भियान ना यहीं पिछवारे अपने आउ मिलब तोहरे पिछवारे ना। ठीक है, लेकिन तू बहुत निक हा। हम जात है, लेकिन फोन किहे ना। हाँ ठीक बाटे, तू जा, हम फोन करब ना, हम हो जाते घरे ना। हाँ, रात के फोन किहे, दिन के नाहीं। हाँ, हाँ, जा। कहाँ जात हू? अरे बाबू, जात है पिछोर खेतवा देखई। अब मुनियार होत कहाँ जात हू खेतवा में? अरे सझौक जुनिया ना ठंडा ठंडा लागत, उहे जात है हवा पानी लेई। जा, जा हवा पानी ले। हाँ। पिछवरवई बोलाए रहे, का जनी कहाँ रह गए, अबे तक आइन ना आए। संझा हो चला जात बाटे है। आई गयो तू? हाँ, आई गए। देखा तोसी रात में बतियाने ना, बतिया में खूब मजा आई गया हम्मे। अब जौन कहे रहे भागबू हमरे साथे अब? हाँ, भागब। एक काम करा, जानता हो, अब्बे चला भाग चली, नाहीं केहू देख ले। और जानता हो, तोहका ना बम्बई ले चलब हम। अरे, और आज के रात होई देता, काहे ना? अरे, और रात हो जाए, ट्रेन छूट जाए, जानता हो, हाँ? ट्रेन 6 बजे के बटबई की है। और जानता करे जा, आवत रहे जब ना, तो हमार बुढ़वा मिल गया रहा, लेकिन उसी बहाना कइ के आई है। हाँ, बढ़िया केहू बहाना बनाई देहे बाटू, नाहीं जानता हो, शंकाए जाते, कतहु जात ही नहीं। हाँ। ए बिट्टी। का भा बाबू? अरे तोर मम्मी कब्बे पिछोरो करी गई, हवा ले लौटी ना, जा देख का करत हीन। हाँ, जात है भाई। जा देख का तो। अरे खर्चा पानी बा, हमका सोखा लिया चलता हा। हमरे लगे बहुत खर्चा पानी बा, टेंशन जिन ला, तोहका ना सीधा बम्बई लिया चलब हम। अरे जानता हमार माँ से दुगो कबा मुंबई ना आए घुमाए ना दियाड़ा। मम्मी। का? पिछवरवा के अंकरे लगे का करत हो? अब बिटिया जानता हो इनकर साथे हम भागब। कैसे भागबू? हाँ, और का? एने के ना आए ना, एनकर साथ मत भागा। बहुत अच्छा है, तोहरे पापा ले निके हैं। इतना करिया है। तो तोहरे मम्मी तो करिया ही नहीं। सही कहा। हाँ, हमार मम्मी गोर रही। गोर रही तो का बा, हम इनका तबो भगा ले जाबे। बिट्टी, तू अपने पापा से कह दे ना, दूसर बियाह कर लें, दूसर तोहर मम्मी आ जाई। हाँ, छोटकल को जाके बाबू से बताओ। कैसे बताबू? बाबू से। बाबू तोहार का उखाड़ ले हैं? हे, का? ज्यादा टिबिर टिबिर मत बोल हमरे साथ। तो आओ ज्यादा टिबिर टिबिर जो है पढ़ा रहे पे मारत तो का हम फीस दू नाई? फीस दू नाई। तबे तोहर मम्मी भगाइन ले जाता ही हम। पढ़ाए ना अढ़ाए ना कहा तो फीस दे नाई। अरे मोहजिन यार, हम जात ही जानू कि नहीं, अभी ही रहू तू। भाई सियो जात, जात बाबू से बतावा। करे ऐसे अपने मातारी बोल जात है। हाँ। भाग जे जा। अब कहाँ ओकर महतारी हो तू? ओकर महतारी नाहीं हो तू। हाँ, सही कहा था। आज के बाद तोर मम्मी ना होई। का? ज्यादा टिपी टिपी मत बोला। तो टिपी टिपी जिन बोला, ठीक बाटे, जा। जा अपने घरे, भाग जा। भाई। हे बाबू, बाबू। का चिल्लात हू? तहार पतोहिया नाक कटाई देस। के नाक कटाई लेस? हाँ, जौन पढ़ावे आवत रहा ना हमका से के। हाँ, हाँ, हाँ। उही के लाग भाग गए। भाग गए? हाँ। ई तो गजब होई गी। खड़ा है का लखत है, पूड़ी छानत है? हाँ, पूड़ी छानता ही। जा हेरा। का बा बाबू? का बना तो है, मेहरारू भाग गई, कोचिंग पढ़ो के सथोई के फुर्र होई गई। बाबू तो कहत रहे का कोचिंग वोचिंग जिन करावे दे, बुलावा ही है। अरे हम कहे लड़कियन पढ़ ले, अच्छा होई गई, हम का जानत रहे भाग ले। तू कहा था बीएससी करे को कुछ आओ तो ना रे, फिर नाम कहा बीएससी बेसू। हाँ। हाँ, और का? का भा बाबू? का बनाए तोहार देवरान फुर्र होई कोचिंग वाले के साथे। भले चली गए, तोहका हम रोकत रहे, घरे केहू जिन बुलावा, नहीं, नहीं हुआ है ब्या। वैसे उहो निकल गए होई के साथे, उ तो छीने ले रहबै के। जाए चली गई, कम से कम बेटवा बचा बा, ना एकक मेहरारू है, बेटवा मार के अपने मन से मार मार तब जात ही। हाँ, वो बेटवा लगे पूजा करा। चला, एक इनकर बिटिया बेटवा बा, इनकर दूसर बियाह करब। बाबू देखा, वही साथे रहा, दूसरे साथे ना रहबे, जानत रहा। हाँ बाबू, सही कहत हन पापा। और ना, हउ जौन मास्टरवा पढ़ावे आ रहा, ओकर कुछ ना आवत। हमका से बोलत रहो, जो खेत में पढ़ो तू सब। हाँ। और इतना, इतना बोला कि पूरा दुनिया हिल जाए। अरे दैया। बाबू, तो हम दूसर शादी न करबे, जानत रहा। दूसर न करबा? नहीं। तो वैसे ही रहा तब। और कितना फाइस रहा है, कितना खात रहा वो। हाँ, खाता रहा मजे मजे के। एक एक कढ़ाई खात रहा। अब राहत बोले, बहुत बोल ली, तोहर मम्मी चली गई, तोहरा चो गमई नहीं आन जैसे लागत बा। बाबू, हम तोहका रोकत रहे, पहिले पहिले बताए देहे रहे, घरे अपने केहू के लावा ओवा जिन। ना तोहरे त लौकत रहा, लड़किया बदमाशी करतन। अरे, 10 दिन छुट्टी भए ना भए, उन्हन बदमाश होइ गएन एकदम से। तोहरे भूत सवार रहा, बीएससी करे बा। ये ला बीएससी के नतीजा भोगा चला अब। का भोगे, गइन त गइन, दूसर बियाह करब बेटवा के। नकिया नाई कटी, फलाने के पतोहिया भाग मास्टरवा लइके। नकिया का कटे, एका के पतोहु अहिन, अपन मनसेधू मार के कटवाए के तब जात है, माँ बेटवा बचब, दूसर बियाह कइ दिए। जिंदगी भर हुआ बेटवा के बियाह करता ही रहा और कुछ जिन करे। हम करब, जब तक भगी तब तक बियाह करब, दुइ ठे चार ठे, जब जितने भगी उतने बियाह करब। हाँ। बाबू चला, तू दूसर मेहरारू हमें भी दे रहा है। हाँ, चला दूसर हेरब। हाँ, आवा। चला।